नहीं। बुआ पार्टिया होए। हाँ, वो बता। का मोबाइल लिया का? हाँ, मोबाइल आज खरीदे। हाँ, वीडियो बनावे दे। और का? देखी कौन मोबाइल लिया, खोला। वीडियो बनाई दे। दिखाओ, दिखाओ यार, कौन मोबाइल है? आईक्यू। हाँ, दिखावा, बढ़िया लागत है यार, खोल के दिखावा। खोल के देखी। ये। कैमरा वैमरा सही है के? एक नंबर कैमरा है। चलावा तबे पता लागे, एक नंबर है, दो नंबर है। हमका दुइये नंबर लागत है। ये देखा भैया, ये मोबाइल खरीदे। अब यही से वीडियो बने ना। अब इसी से वीडियो साफ बने। आए? एकदम। कैमरा दिखावा। कैमरा देखी। ये देखा, ये है कैमरा, फ्रंट कैमरा है, बैक कैमरा। देखा। पीछे करा, पीछे को उधर तू। देखा भैया, पीछे का? हाँ, पीछे कैमरा है, एक नंबर की क्वालिटी है। चलो, वीडियो थोड़ा अच्छा हो जाए। हाँ। भाई, मोबाइल ले, अब पार्टी कइ जाए। पार्टी कइ दी। और का? बबुआ? हाँ। बुआ से पूछा नहीं? बबुआ, पार्टी होए? हाँ, बुआ बताओ। ऊपरा मुँह न करा। मोबाइल नहीं, बुआ पार्टी दे। हाँ, ठीक है। ऊपरा मुँह न कहीं बताऊंगा। हाँ। ठीक। चल, अब मोबाइल आ गया, बढ़िया से वीडियो बनावत जाए सब। हाँ। साफ सुथरा अच्छा वीडियो। बुआ के तई इनके बोले बोले बताए दे अच्छे से। बबुआ? हाँ, बतावा। ऐसे डावत है जात नहीं आवे उल्टा। उल्टा डावत ही का? और का, और का? वही कहती डाला, हाँ, ये डाला। और वो कहते नहीं तो कुछ कहीं ना पहुँचे। हाँ, तो। हाँ। वो ठीक है, तोरे का है। अब समझ गए। उल्टा सीधा कह देता है। वो जनाबे न करे तो। और भैया के साथ है, साथ में लेटर दे हैं बुआ तोरे बरे। हाँ। चार्जर है। हाँ। हाँ, बताओ। वो 5 का है, 11। हाँ। फोन ले आ गया। हाँ, नई मोबाइल है, बस वीडियो बना के दे। वीडियो बतोबे फिर लौटा के। लौटा भी देना है हमेशा। कैमरा का है? कैमरो है, ये है। कैमरा में थोड़ा ऑडियो प्रॉब्लम है। 4K recording है ना? एमा? हाँ। हाँ, तब तो बढ़िया चले। 5G है? 5G, हाँ। कितने की पड़ी? अरे भैया, 13,500। 13,500 के बीच। देव, बुआ बरे गिफ्ट लाया दे।